एतना मोमोज मंगाए है बहिनी, आज कुल अकेले खाब। स्पाइसी मोमोज बहिनी, स्पाइसी। हमका बहुत नीक लागत मोमोज। हाँ बहिनी, मोमोज खाए लिए मन फर्च होइ जात है। हे मना पता ना कैसे भवा रहा बहिनी, यह साइत हम कहेन इहे मंगाए ली, इहे आज चुप्पे से मंगाए है। ई बूढ़ा के पता नाय न बहिनी, बुढ़िया जानी जाए तो हमार जीव खाए लिए। नाहीं, नाहीं, हमार हाथ छोड़ा, हमें जाए दिया, हाँ, हमार हाथ छोड़ा, हमें जाए दिया, अब हम ना रुकब, हाँ। अरे बहिनी, हमरे घरा कौन गोहारी लाग गए? हाँ बहिनी, सोचे रहेन चली बुढ़िया नाय बाय, आराम से खाई मजे से। ई तो बहिनी और आफत आए गे, हमका जैसे लाग दखिनाहिन के आवाज आए। अरे कहत ही दखिनहा, रुक जा बहिनी, ना जा, ना जा, मानी जा। नाहीं छोड़ा, आज हम जाब, आज हम चली जाब, अब हुइयाँ हम रुकब ना, हमें जाए दिया, हाँ, हाँ। मोरे बहिनी, अब काव करी? हाँ बहिनी, एतना मोमोज लइके बैठी है भई, एक्को खाबो न बहन। चली बहिनी, हाली हाली खाई ली, नहीं तो अगर वहाँ ना जइहें बहिनी, तो एक प्लेट देवे पड़ जाई। हाँ बहिनी, खाए के मुँह पोछ लेहन। अब चाहे घर मा लड़ाई हुए, झगड़ा हुए, जो पेटे में चारा रहे बहिनी, तो कुछ बोलयू मजा आए। हाँ बहिनी, जो शरीर में एनर्जी रहत, तो बोलयू के मन कहत है। अब चलत ही बहिनी, देखब कवन झगड़ा झवाल आए। अरे या मोरे माई, इनके देखती हा बहिनी मोटकऊ के। ये अपना बहिनी ऐसे अल्लम दल्लम खाए के बहिनी बैठी जात है। और देखती हा बहिनी, आज हमरे घर मा कस के कचाहिन नेउधी बा। दखिनाही आज एकदम पगलाए गे बा बहिनी, सनक गए बा। उ कहती बा, आज हम चली जाब घर दुआर छोड़ के, तो चली जाब बहिनी, आज जाती बा अपने नैहरे का। अब बूढ़ा हइयो नाय बाटी घरे, अब बहिनी सरबो सरबा इनही के मलिकई बा मोटकऊ के। आ ये बहिनी हियाँ पेड़ के तरे बैठ के छाहा छाहा आराम से स्पाइसी मोमोज खाती हैं। अब यह अंधियर बहिनी देख लिया हमरे घरे के। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। का रे दखिनाही, बड़ी जमुहाई आवत बा, जैसे नींद लागत बा। हाँ मोटकनौ, बैठे बैठे सगरो मोमोज पेल लिहू, अब तोहरे जमुहाई अउबे करे, नींद काहे न लागे तोहरे, चला पसर के सोवा। ई केसके बोलत हइस रे ललकी, का भा? पूछा का नाय भा, एतना जोरे जोरे घर मा कचाहिन हुअत बा, झगड़ा माती बा, और तोहरे काने जुई नाय रेंगत बा। अरे हमका कुछ पता ही ना, अम्मा इहे कह के गई दुआर मोहार देखे, तही बैठे बैठे दुआर मोहार लखत ही, कुकुर बिलारी ना जाए घरे मा। मोटकनौ हथियो, कुकुर बिलार रखावती है, बैठ के मोमोज खायू, ओका नाय बतायू, के किससे मंगाए खायू हुआ है? वस तो कहा तू हमरे 1 रुपया नाय ना अब्बे मांगे लागे, तनिका पूजा पतरिंगा खाए का, तो तोहरे 1 रुपया ना रहे कि हाँ लावा दे दी ललकी एक आध गुटका खाए लिए, अपना मोमोज मंगाए मंगाए खाती है। अरे तो ललकी, तो कब से गुटका खाए लागिस है? आज आवे दे अम्मा का, आजे बताई थे। बताए दिहू, बताए दिहू, हमें कौनो डरी नाय परी बा। चला पहिले चल के देखा, घर मा तनी कचाहिन नेउधी बाटे, और दखिनहा के सम्हारा हमरे मान के नाय बाटे। का ये देखी है मोटकनौ, हम अपने देखावत ही ना, आज हमार देहा देख ले जा। रोज सब जनी ताना दियत हो ना कि ये भीगी बिलारी बन के रहत ही बूढ़ा से। अब हम केहू से भीगी बिलारी बन के ना रहबे। जात ही और सब जनी आपन फैलाए फैलाए रहू। हाँ तो जात यहाँ तो जाके का धमकिया देती है, तोहरे धमकी से हम डराबे? डरवावत नाय है मोटकनौ, तुमका नाय डरवावत ही, हम केहू का नाय डरवावत ही, केका डरवावे लायक हम हइये है, हमारे तनी औकातिन नाय ना, उ तो समय बताए। हाँ तो जा फिर, समय हमका ना बताए, इनका ललकनौ भतार काटक बताए, जौन बना बनावा पेलत रही ना, अब यही आपन चूल्हा में हली है, हम थोरो जाबे चूल्हा में, सबसे बड़ी होई तो सबसे बड़ी रहबे, चाहे तू बनवा, चाहे वह बनवे, चाहे तू नैहरे जा, चाहे वह नैहरे जाए, हमें केहू से मतलब नाय ना। और यह खाना पीना के बवाल में हमका ना झोंका, अपन तू दुई जनी जाना और निपटा। हाँ मोटकनौ, अब्बे काहे ना बने के दियब तू चापू बैठ के, अब्बे बनौब काहे ना? तोहरे दादा के दिन खात ही ना जौन हम बनौबे, हमहू न बनौबे। और रही बात हमरे बेटवा के, हमरे बिटिया के, तो अतना दी टिकुल्ली हम पोए लेब, खाई लेबे, समझू? तू अपना नीक नीक बनाऊ, बूढ़ा का बने बने खवाऊ, तू आपन बूढ़ा के पेट सवाचा। देखती है बहिनी मेरे देवरानिन के, कैसे लड़ती हैं? अरे आजकल के देवरानिन हुए, तंचू एक नवा बाती के तरह नाय लेती। का बहिनी, तब के जमाना रहा, मजाल रहा कि देवरानिन जेठानियो बूढ़ा के आगे मुँह खोल दिए। घुंघटे में रहत नहीं बहिनी, घुंघटे में। अब मूड़े पर से पल्ला नाय गिरत रहा। तवन देखा बहिनी, हमरे ललकी सबसे नारद बा। हाँ बहिनी, दीदी तोहरे तो देखी है और केहू देखी है ना। तोहार सहुरवा बड़ा नीक बा, जौन बैठ के मोमोचवा अकेले खाए लिहू। खाए लेहन तो खाए लेहन, अपने भतारे कमाही खाएन ना, कौनो तोहरे सबके भतारे थोरो मंगाए खाएन है। तो परिवार में थोरो कीन जात है, कौनो चीज मंगावे तो देवरानिन का न दिए, घर परिवार का न दिए, अकेले बैठ के अपने पेल लिए। खाए लेहन तो खाए लेहन, खाए वाली चीज रही। अब का सरी सरी चीज ताय लइके लड़े, तोहरे से किना महाभारत मचावे, तोहरे सब तो खाए लेथु वही रसोईया मा। कबो चटनी पीस लेबू, खाए लेबू न देबू, कबो नून मरचा बनाए लेबू, खाए लेबू न देबू, कबो लड़कन के बहाने पूड़ी छान लेबू, पराठा बनाए लेबू, कहबू लड़कन का स्कूल देत है, वही में दुई पराठा अपना मारी लेथु दोनों जनी, तब तो हम नाय जाइत कहे। हाँ बहिनी, हमार पेट छीना है, देखे में बड़ा बा, हमरे नाव बदनाम बा। और ये दुई जनी बहिनी पतर टिड्डी है टीवीएस, लेकिन बहिनी जौन बा, ये दुई जनी थरिया थरिया उठावत ही भोजन। लिया मोटकनो, बोल लिया, आज लड़ी लिया, बूढ़ा नाय बाटी ना, जब्बे तोहार एतना मुँह खुलत बा। बूढ़ा नाय बाटी तब्बे तू भगती वहाँ घरा छोड़ के ना, नाहीं तू जातू ना। जा, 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 तोहरे शरम ही नाय ना, अपने गोड़ उठाए जौन जाती है नैहरे के ना, तंचियो इज्जत ही ना होए, तंचियो। जौने गोड़े जाती है वही गोड़े लौटाई जाबू। अब का मुँह बावती है हुक्काया, जब भैया भतीजा आउते आने आन के लई जाते मान सम्मान से, तो चार दिन रहतू इज्जतियो पौतू, और जब अपने तू जाती है भाग छाड़ी के, तो के तुहका राखे? तुहका केहू न पूछे, केहू, फिर तो यहीं आऊ। हाँ तो बहिनी, आज के वीडियो यहीं तक रही। वीडियो आप सबका कैसे लाग जरूर बताइए। अगर अच्छी लाग होए तो लाइक, शेयर, कमेंट कर देइए और अपने बहिनी दीदी के यहाँ जरूर शेयर कर देइए।